मुजरिम ना कहना मुझे लोगों, मुजरिम तो सारा जमाना है। मुजरिम ना कहना मुझे लोगों, मुजरिम तो सारा जमाना है। पकड़ा गया वो चोर है, पकड़ा गया वो चोर है, जो बच गया वो सयाना है। मुजरिम ना कहना मुझे लोगों, मुजरिम तो सारा जमाना है। आज हम भैया बहुत खुश हन, हमरे खुशी के ठिकाना नाहीं है। तू लोग अत्ता जान नाहीं सकत हो कि हम कितना खुश हन। आज आप लोगन केरे दुआ से हम जीत गएन और अतना मन हमार खुश है कि अब तुसे सबसे का बताई दी। हमें उम्मीद नाहीं रहा कि हम जीत जाबे, लेकिन जिस भगवान से हम प्रार्थना कीन और मेहनत कीन, अपन दौड़न भागन, आदमी आदमी से कहा, मेहनत तो भाई करे के पड़थे सबका, और सभे प्रत्याशी लोग कीन ही, लेकिन जौन है हमार कुछ भगवान कृपा कर दीन हमरे ऊपर, अब हम निकल गए, जीत गए। अब स्कॉर्पियो कह दीन है, खड़ा कर दीन ड्राइवर बाहर, और अब सोचित है कि शाम के टाइम पूरे गांव के यहाँ खवाए दे आज, क्योंकि उन्हीं केरे दया से कृपा से हमें वोट दीन तो हम जीत गए। तो बनवारी के यहाँ बुलाए लियो, कह दी कि मैं जौन है पूरे गांव में यहाँ आइस खवाए दे और संझा के टाइम बढ़िया जौन है भोजन करवाए दे सबका। बनवारी, ओ बनवारी, बनवारी, ओ पाड़े, पाड़े हो, कहाँ रह गयो? सुनत हो, आओ घर में से निकलो। अरे मोटका प्रधानिन, प्रधानिन हो गयो भाई, अब तुका प्रधानिन कहबे हम। आज तो बहुत खुश हू, इतना खुश तो हम तुका पहले कब्भो नहीं देखा। गलवा वलवा तो तुहार बिल्कुल चमाचम होन जात है, बिल्कुल गाजर होन जात है। काहे चिल्लात हो, का बात बताओ? अरे बनवारी, अबहीं तो देखियो कहाँ है, अबहीं तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर तो पूरा बाकी है। अबहीं तो आज खवाए वाए दी, गांव वाले तनी खुश हो जाए, क्योंकि खवाए पियाए से खौए वीर होत है गांव वाले। और नेतागिरी में यहाँ ऐसे होत है, खवाए पियाए रहो, पेट भरे रहो, तो जौन है पब्लिक खुश रहत ही। तो पहले तो खवाए दी पहला नंबर, और उसके बाद देखो अभी का का होत है। अबहीं तो पार्लर में यहाँ जाबे, ब्यूटी पार्लर, और उसके बाद देखो फिर हमारा फैशन, अबहीं कहाँ देखो है। और एक काम करो, तू चले जाओ पूरे गांव में यहाँ आइस दे आओ, सबका घर भरे के आइस दे के आओ, और दिल खोल के खर्च कर देबे, खवाए देबे। अब टेंशन कौने बात के है? जौन खवाइबे वो हमें सरकार देई, अपने जेबे से कुल लगावे नहीं है। तो सारा खर्चा पर्चा कर लो, पहले दिल जीते रहो गांव वालन के, ओके बाद अगले साल के व्यवस्था देखा जाई। जब दोबारा फिर चुनाव आई तब फिर ठाड़ होए के, तो जब खुश रही है गांव वाले तब तो वोट दे हैं। तो पहला नंबर तो खवाए पिया दीन जाए तो ठीक है, तू चले जाओ और सबका तू जौन है एक तरफ से घर भरे के आइस करके आओ। अरे तो एक तरफ से सबका घर भरे के कही है, सबका एक तरफ से अगर कही हो घर भरे के, तो खर्चा बहुत आई जी का, जान लो, एका सोच लिहो पहले। कहो तो जौन है जेका कहे लायक है तेका घर भरे कही, और कोई कोई केरे हियाँ जौन है कही है एक्के आदमी के। नाही, यह में ना करबे, यह में अगर कह करी हो तो अगले बाजी हम जीत ना पाइबे। दुरुपयोगी ना करो, घर भरे के टोटल पूरा जितना गांव है सब जगह जौन है घर भरे के कही हो, और एक्को बच्चा के यहाँ छोड़े ना। संझल जूने अपने घरे में खाना ना बनावे और सीधे घर भर आवे और हिये खाए हमरे यहाँ, बिल्कुल भंडारा खोल दो। तो ठीक है, हम फिर कहे आई थे, अपने गांव पूरा कह दी थे, जितने आसपास के मौजा हैं सब जगह पूरा कहे आई थे घर भरौआ। तब आए हमसे बताओ। तो भैया बहनी आइस तो हम कहवा दीन है और बनवारी गए आइस कहे करती। अब तनी सा हम फोन मिलाए पता कैली कि पंडाल के का व्यवस्था होत है, हुआँ का हाल चाल है। कोई हमें हुआँ जाहिन नहीं देते, कहते तू घरे बैठो, हम सारा काम हो जी, शाम का हुआँ आयो, तो का करी? चलो हम फोने से पता कर ली थे, जो लाग रहा थे हमार कि का भवा का नहीं भवा। हाँ हेलो, हेलो, हाँ सुखे भैया, का हाल है, हुए तो हो? अरे हाँ भौजी, तू का सोचत हो, हम कहूँ अलग हन? हम पंडाल की व्यवस्था देखी थे पूरा हिये। तो पूरा टेंट वेंट सब लाग गा चारों तरफ, और कैटर्स वाले अपन काम शुरू किहिन कि नहीं किहिन? अरे भौजी, तू तो मार चिंता लादे हो हुआँ बैठी बैठी। हियाँ एक्को काम नाहीं पिछड़ा है, पूरा टेंट जौन है खड़ा होइगा और बढ़िया सब चीज सजावट होइगा ओके अंदर, और कैटर्स वाले आए गए रहे, हम लोग जगह बताए दीन है, वही जगह पर यहाँ अपन सब पूरा बनावत चुनावत है, और सामान सब घर से उठ के आइन गए रहा सुबेरे, वो सब सामान दे दीन है, अपन सब बनावे लागे हैं। अब उनसे कहा है कि कौनो चीज में यहाँ अनफिट होए के ना चाहिए, नमक, मसाला, मिर्चा, हर एक चीज बढ़िया नंबर एक बनाओ कि खाए वाले जौन है तारीफ करें, और जिससे बतुआएं तिहसे जौन है तारीफ है बतुआएं कि प्रधानिन के घरे हम खाए का आयन है, भैया मजा आएगा। यह मेरे दिल खोल के भंडारा कइ दीन ही, जस वोट दीन गा, तस में लाखों रुपया खर्च कइ दीन खाली खवावे में यहाँ। हाँ, हाँ, बस सुखे भैया, तुसे यही उम्मीद रहा कि जौन है तू ध्यान से देखियो सब पूरा। अब हम जानी थे कि तू जिम्मेदार आदमी हो, तू गलती थोड़े करी हो, यही मारे तो तुका हम मेन ड्यूटी दीन है। बनवारी का यही मारे हम आइस कहे भेज दीन, क्योंकि वह है, वो यहाँ वहाँ घूमे टहरे लागत है, वह ज्यादा जिम्मेदारी नहीं समझत है। तो यही मारे हम तोका पठाई दीन कि तू जिम्मेदारी से देखिहो, काम करिहो सब। और ध्यान से सब देखे रहो, कौनो चीज के जरूरत लाग गा बिच्चे मइहाँ, तो तुरंते फोन मिलायो, ठीक है? अब कोई के यहाँ जस भेजियो, तैसे जौन चीज के कमी होई, ओका पूर्ति करबे। और कौनो चीज बताओ, अगर ना होई तो हम फोन कर देबे, बाजार से आइ जी। कोई भी सेठ का हम फोन मिलाइ दी, तो वो तुरंत कहत है, "हाँ, बताओ प्रधानी, कितना जरूरत है?" तुरंत वो भेज देते हैं। पहले के बात कुछ और रहा, अब जौन है जस हमरे ठप्पा लाग प्रधानी वाला, तब जौन है हमारा सब रुतबा बदल चुका है सुखे। हाँ भौजी, वो तो हम जनते हन, तोहार रुतबा तो बदलिन गा। अब काहे सुखे कहियाँ पहचनिहो? सुखे तो दहिने बाएं कौने खेत के बथुई रहि गए हम सुखे। सुखे कहियाँ पहले याद कीन करत रहिहो, अब काहे याद करिहो, अब तो भुलाइ जइहो। अरे सुखे, तू तो परेशान होन जात हो। तू काहे परेशान हो? तोका हम जौन है एक थोड़े बंदूक खरीद के देबे और तोका अपन बॉडीगार्ड बनइबे। तू परेशान ना हो, तू बॉडीगार्ड के रूप में हमेशा हमरे साथ में रहिहो। तो ठीक है, प्रधानिन, फोन रखी थे, यहाँ के कुछ काम देख ली। वो सिलेंडर लेके आवा है, सिलेंडरवा जौन है पहले से लगा रहा, वो कारीगर कहिन ना कि और मंगवाए लो, तो सिलेंडरवा हम तनी किनारे रखवाए दी। हाँ, फोन काटी थे अब। ठीक, ठीक, फोन रखो है, और कौनो मेर के दिक्कत होई तो तुरंते फोन किहो। प्रधानी जिज्जी, नमस्ते। अरे दादा, आज हमार जिज्जी बहुत खुशी, लकालक। अरे दादा, हाँ, अरे ललका, सही जिज्जी हमार प्रधानी जिज्जी, लकालक ही। अरे लिपस्टिकिया देखो प्रधानी जिज्जी के, अब कजरवा देखो, आज तो बड़ा मस्त ही, बिल्कुल नीक लागत ही हमार जिज्जी, खूब बढ़िया ही भैया। आज तो गाँव चलिए तो सभे देखी जिज्जी हमरे। आज जिज्जी तू माला ना उतारेउ, काहे से भंडारा जब हुआँ के खतम होइ जाए तब माला उतारेउ, नाहीं तो पहचान खतम होइ जाए, कही कि अरे जिज्जी तो मलवा ही नाहीं पहिने ही। पहिने रहो जिज्जी, बहुत बढ़िया लागत है मलवा। यह आई ही दोनों जनी भतरा काटो, हमें जौन है नजर टोना मारे। यही करे आई हो, अतना तू सब नजरिया आवत हो कि का बताई दी। अरे कौन जौन है ज्यादा हम जौन है फैशन कैलीन है, तू सब ऐसा काहे लागत हो कि का बताई दी। अब काहे सोयो नाहीं, अखिया तोहार सबके काहे लाल है? अरे जिज्जी, तोरे खुशी मइहाँ, जीत मइहाँ हमरे नींद नाई परा है दोनों जन के। बताई थे रतिया भर हम दोनों जनी बतुआवा गा, अब अतना बतुआए डारा गा, सुबेर होइगा बतुआत बतुआत। अब का करी, हम कहन कि चलो जिज्जी के यहाँ आज भंडारा है, हुएँ खावा पिया जाई, और चलो कुछ मदद वदद कराए लीन जाए, जौन हमरे करे लायक होए तौन कई लीन जाए, हमहू से काम धंधा कुछ। और जिज्जी हुआँ पंडलवा में गयन ना, अतना बढ़िया सजावट है कि का बताई हम। मारे खुशी के रे हम कहन चलो जिज्जी से बतावा जाए कुछ खबरी। तो आओ चली जिज्जी पंडलवा में यहाँ घूम आवा जाए। नाही ललका, अभी हमें ना ले चलो। जैसे हम भीड़ भाड़ में यहाँ पहुँची थे, तैसे सभे जे है ते जौन है हमरे साथे आपन फोटो खिंचवावे लागत है मोबाइल पे यहाँ। और ओके बाद में जे है ते हमारा ऑटोग्राफ मांगे लागत है कि लो दस्तखत करो, जैसे कोनो हम हीरोइन हीरोइन बन गए होइबे। ऐसा सोचे हैं सब मिला, अतना भीड़ लगाए लेते हैं कि का बताई। अब संझा जूने राखो, वहाँ के काम सब हो जाए दो, और जौन है शाम के यहाँ हम पहुँचबे। अरे प्रधानी जिज्जी, हम हुएँ पंडलवा से आई थे, अब पूरे गाँव में यहाँ सब देखेन भालेन बतुआनेन, तो सब बतुआत देखेन, तो हम कहेन जाई देखिए पंडलवा में कितना बढ़िया सजावट है। गएन जिज्जी, हुआँ अतना बढ़िया सजावट है कि का बताई। सब काला जाम छेना सब बन के लगाए भी फिट होई गा है पूरा। अरे बताई थे किस्तिया में लगा है, इतना नीक लागत है दूर से कि का बताई। अब पूरे गाँव वाले मौजा वाले सब यही चिल्लात हैं कि आज प्रधानी जिज्जी के यहाँ चले थे खाए भैया। और खूब खावा जाई काला जाम, छेना, खीर और पेट भर के खूब खावा जाई भैया, अघाई के खूब। अरे अच्छा होई, खाए ले दो, कतना खाए ले है, अपने पेटवा सही तो खाए ना ले कोई, पेटवा भरे तो खाई, खाए ले दो दिल खोल कर। पहली बात तो हमसे ज्यादा खाए वाला तो पूरे गाँव में कोई नहीं है, हमरे कतना खुराक कोई के होए तो बताओ। तब अरे खाए ले दो, कतना खाई है, खाए ले दो, एक रोज खाई है कि कहूँ रोजे रोज खाई है, खाए ले दो सालन कहीं है, इच्छा भर खाए ले और का। तू नहीं जान थी ललका, ये जौन बैधुत्तवे होत है, ये खाली बस इनके सेवादे सेवाद होत है, बस खाए पिए रहे, खाए पिए रहे, खवाए पियाए रहो तू अपने तरफ से खूब, तो इनके जीव खूब खुश रहत है, तोरे ऊपर खुश रही है, तोका वोट दे हैं, समझो? तो यही मारे खवाई थे, तू नहीं जान पावत हो। एक रोज खवाई देबे तो रोजे रोजे गई है वह, रोजे थोड़े खवाईबे, इतना थोड़े हमरे फरीला धरा है। मोटका जिज्जी जिंदाबाद। मोटका जिज्जी जिंदाबाद। मोटका जिज्जी जिंदाबाद, जिंदाबाद। मोटका जिज्जी जिंदाबाद, जिंदाबाद। अरे भैया, ये तो बड़ा बढ़िया सजावट किहिन हमार मोटका। मोटका अम्मा तो बड़ा अच्छा सजावट किहिन। प्रधानिन होइ गई भाई, यह मेर तो बहुत कमाए हम कहूँ गए हैं खाए पिए। इतना बढ़िया आइसक्रीम और कुल्फी और काला जाम, गाजर हलवा, भरुआ, मटर पनीर, पुलाव, चावल, पूड़ी, आहा, मजा आइगा यार। हम तो खाएन है, अबहीं एक खुस और खाबे, तब जाबे। आओ, यहका सारे के यहाँ बुढ़उआ के यहाँ देखो, बुढ़उआ मरे करती तैयार है, लेकिन चला आवा खाए करती पेट धोए के। ई कहाँ खाए लिए फिर? एक पूड़ी खाते तो आधा घंटा लागत है कूचे में यहाँ का, लेकिन तब वो चला आवा ने छोड़ के। कलुआ रे चुप, ये सब नहीं बोला जात है। अरे अतने बड़े बुजुर्ग आदमी हैं, कोई के यहाँ न्योता देके बुलाए के यहाँ खवइहो, त कहीं यही मेर बोलिहो। ई सब गलत बात है बेटा, ई सब ना बोला करो, गलत बात। अब हमरे बड़की अम्मा के करवा देखो, गड़िया देखो, कितना बढ़िया बड़ा गाड़ी लेके आई हैं। अरे इनके तो किस्मतिये बदल गा कि तो ये दर दर ठोकर खात रही, और इनका कोई कुछ नहीं समझत रहा मोटका ढसम आ गई हैं। लेकिन जौन है, अब ये जब से गाड़ी खरीद लिहिन और प्रधानी हो गई, तब से इनके रुतबे बदल गा। भगवान सुन लिहिन और का। कौनो दिन हमहू जुगाड़ लगाए के गाड़ी पर यहाँ बैठबे जरूर इनके साथे, जाबे कुछ दूर लंबे टूर पर यहाँ। और बताओ ललका दखिनहा, खाना वाना खा चुकी दोनों जनी? हाँ जिज्जी, हम खायन। खायो जिज्जी कि नाय? अरे तुहू कहा थी खाए, इतना भीड़ लाग है, इतना भीड़ में यहाँ हम रहन कि का बताई दी। अब जाए तनी भीड़ से छिनछिर भवा है। तू खायो खाना हो ना? अब खायो है तो ई बताओ कि बनाइन कौन मेर है, सब चीज खायो रहा, टेस्ट लिहो रहा सब चीज के, केस रहा तनी बताओ हमें। अरे जिज्जी, अब ओका खायन, पहले गाजर हलवा हम खायन, इतना बढ़िया रहा कि का बताई हम। तके ओका खायन, तके काला जाम दुई ठोरे खायन, वहू बहुत बढ़िया रहा, बहुत बढ़िया बनाई सहा। तके हुआँ गन राबड़ी रखा रहा, राबड़ी खायन, अरे वहू बहुत बढ़िया रहा जिज्जी, बताई। तब पूरी सब्जी पे यहाँ जुटेन है हम। पनीर सब्जी लीन, पूरी लीन, वहका खायन। अरे पनीर सब्जी इतना बढ़िया बनाई सहा कारीगरा कि का कही जिज्जी। तके हुआँ गन पापड़, जनते ही भरुआ तनी हम कम खाई थे, भरुआ बहुत बढ़िया रहा, लगाए रहा, लेकिन हम नाई लीन रहा। अउ लीन पापड़ लीन, पुलाव लीन, तनी सा वहका खायन, बहुत बढ़िया सब खाना रहा जिज्जी कि का बताई। हाथ वाथ धोयन है, अबहीं तक महकत है हमार हथवा। बस भैया, हम यही तारीफ सुना चाहत रहन। अगर तू तारीफ कर दिहो तो जितने लोग खाए ही सभे तारीफे करिहें और हमार गुण गइहें। अब हमार इच्छा पूर्ण होइगा, हम जब सोचन रहा कि होइगा बढ़िया भंडारा हमार संपन्न। अब जौन है, ई वीडियो खत्म कीन जात है। भैया बहनी, आप लोगन के यहाँ ई वीडियो कैसा लगा? अगर ई वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो के यहाँ लाइक किहो और चैनल के यहाँ सब्सक्राइब किहो। बस अब मिला जाए अगले वीडियो में यहाँ, तब तक सब भैया बहनी के यहाँ नमस्कार।